संपादक भैया, राम राम। पहचान्यो? अरे, हम आपके पुरनके व्यवहारी बोल रहे हैं, जगधर मिसिर। हाँ, जगधर मिसिर पुरवा से नहीं। हाँ, और का हाल चाल है? हाँ, हमरे तरफ से आपके यहाँ जितने लोग रहत हैं, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई हैं, सबका जौन है राम राम पहुँचे, जय जय राम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, हैं? और पैलगी आशीर्वाद पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, हाँ, सत श्री अकाल पहुँचे। और बताओ संपादक भैया, हमारी घरौतिन के, हाँ, बैठी है बगल में यहाँ, वो कहत है कि हमारी तरफ से जौन है, हाँ, आप कुमार शुक्लाइन के साथे जितनी औरतें हैं, सबका जौन है सम्मान के साथ जौन है, वो जौन है भेंट अखबार पहुँचे, वो पाँव छुई पहुँचे, जौन बुजुर्ग औरतें हैं सबका। हाँ, और भैया का हाल चाल है संपादक भैया? हाँ, अब तो धान तैयार होए वाला होई तुम्हरे हियाँ। हमरे हियाँ धान भैया, हाँ, जौन वो, मतलब वो अगहर वाली, मतलब वो हैं, वो मतलब धान की फसल है, वो तो खैर भैया सब निकल आई हैं, वरवत हैं भैया। लेकिन जौन वो, हाँ, लेट वैरायटी वाली धान है ना भैया, हाँ, 135 दिन वाला है जौन है, और 120 दिन वाला है, 25 दिन वाला है, यहाँ वो वाला भाई पिछाड़ में भैया है। हाँ भाई, वो, हाँ, निगरब वहाँ शुरू होइगा भैया, निगरब शुरू होइ गवा है, लेकिन जौन है पानी मांगत धान भैया। अब भद्दर जौन है धान पानी मांगत, एक पानी पा जाए, अब जौन कहीं नहीं खुदरी है तो सब निकल जाओ एक साथ है भैया, और नहीं तो धान सब बचा के आखिरी में भैया खराब जाई भैया। हाँ, पानी के इंतजार अब आदमी कर रहा है। यहाँ जौन है, अब तो पंडित हियाँ लोग नहीं जात है ना, अब तो जौन आ गए हैं गूगल काका। गूगल काका ये, हाँ, ये खपटाहवे में हियाँ जाकर हम कहा पानी दिखाई नहीं पड़ रहा है। कुछ लोग कहत हैं कि मंगर बुध में पानी दिखाई पड़ रहा है। अब देखो भाई, अब वही खैर तो कोनो इतना नुकसान नहीं है, काहे 5-6 दिन भाई पानी नहीं बरसा है। अब देखा जाए तो भैया ना होए तो आजे काल में पानी लगवावा जाइए अगर भगवान, हाँ, अरे भगवान अब की बार भैया बड़ी जौन है वह दया कह रहे हैं। अब आखिरी में एक पानी बढ़िया दे देती भैया, बस मजा आ जाते भैया। हाँ, जौन है निगर गए हैं उन्हों के धान मजबूत, जौन दाना होते वो मजबूत हो जाते भैया, जौन नहीं निगरे हैं वो निगर जाती। गरीब अमीर भैया सबके भला हो जाते। नहीं तो एक बार पानी लगावे में भैया करेज निकल आवत है भैया। आज 100 रुपया, 150 रुपया जौन है घंटा पानी किराए मिलते भैया, जी का ट्यूबवेल लगा है इंजन वाला, वो भैया 100 रुपया लीटर के भैया डीजल। अरे भैया बड़ी वो है, लेकिन खेती तो करे खाइए है भैया। उर्द ठीक है, उर्द ठीक है, उर्द जौन है निरावे वाले होइ गए हैं, उर्द जौन है निरावे वाले होइ गए हैं, निरावे उराए जाए भैया। हाँ, वही में चार चार छह छह पाती होइ गई है भैया। हाँ, उर्दो भगवान कृपा से ठीक है भैया, गन्नो ठीक है, गन्नो ठीक है। अब की बार आंधी वांधी है भाई नहीं गिरी है, मतलब जौन है वो चली है। हाँ, ये गन्ना गिरा नहीं है, लेकिन भैया हमारे वैसे तो जौन है सब गन्ना उन्ना हमका जा बचा मुश्किलें हो जाई। अरे हमरे, हाँ, हमरी तराई में यहाँ भैया, हाँ, हमरे यहाँ सरजू जी का तराई है, गोमती मैया के बारे में जौन है वो तराई है, हाँ, कई नदी हमरे यहाँ है ना भैया। हाँ, हाँ, तो सरजू माई जौन है भैया, विशाल यहाँ, हाँ, अपन रूप जौन है विकराल करे लागी हैं। हाँ, हमरे यहाँ, हमरे जिला में, हमरे बगल में यहाँ जौन है ऐसी वैसी बिल्कुल तहलका मचा है भैया, तहलका मचा है। रात दिन पानी बढ़ते है, बढ़त है भैया। और भैया जौन है बड़ा समस्या हो रही, बाढ़ के स्थिति पैदा होइ गए। कहूँ कहूँ तो जान बचाव लोगन के भारू होइ गवा है। लोग पंचायती में बतावत रहे, एक खपटावा भैया, भैया आवत रहा कि कहूँ कहूँ तो बड़ी विकराल बाढ़ आ गए, कानवान पुरमा वैसी बतावत, कई जिले में बड़ी विकराल बाढ़ आ गए भैया। ऐसी बतावत है पूर्वो मैया भैया बस्ती तरफ जौन है, वैसी जौन है, हाँ सरजू माई, यू जौन पानी हमरे हियाँ जौन है बरसाती पानी से जौन है सरजू में जीमा बाढ़ बहुत दिन से नहीं आई है भैया। ये तो जौन है, हाँ, हाँ, का है, मतलब, जौन है वो है नेपाल वाला पानी है भैया, वो बनबसा बांध जौन है, हाँ, वो है जब खोला जात है, तो हमरे हियाँ बैठे बैठाए, बैठे बैठाए बर्बादी आ जात है भैया, जियब दूभर होइ जात है, ना मालूम कत्ती जान चली जात है, ना मालूम कितना अब जौन है सामान बर्बाद जात है, मनई परेशान होइ जात है, सरकार पर, हाँ, कई करोड़ रुपया, अरबन रुपया सरकार जौन है खाना खर्चा बचाव राहत मैया, हाँ भैया शुरू होइ गवा है। हमरे हियाँ, हाँ, हमरे हियाँ काल आए रहे मौसी के लड़का भैया, मौसी के लड़का हमरे हुए रहा था ना, बिल्कुल, हाँ, बिल्कुल घाघरा जी के किनारे, वो सरजू जी के किनारे रहा था भैया। हाँ, अब जौन है परसों फोन किए रहा कि भैया जौन है अब गाँव छोड़ दिए के पड़ी, गाँव में पानी घुस गवा है। और जौन है युवरातिन बिहान तो बाढ़ जात भैया। अब ऐसे रही तो सब लोग जौन है हमरे हियाँ बंधा पा जइहैं। और कुछ लोग तो आ गए हैं, कुछ लोग तो परमानेंट आपन उनके है। हाँ, हर साल उनके जगह फिट है भैया, कहाँ उनके अड्डा लागी, सब लोग कब्जा कर लिए रहे, अपन अपन हरहा ले आए हैं, मेहरुआ ले आए हैं, वही खाना। हाँ, अब बाढ़ भैया तो आ जाई है। हाँ, लेकिन हमारे पास पंचन के गोहूँ धान के लिए भैया पानी नहीं मिल रहा, थोड़ा पानी बरस जाते तो हमरा लोगन के कल्याण हो जाते। हाँ, भगवान की लीला है भैया, कहाँ कहाँ जौन है वह मतलब बाढ़ है, कहाँ कहाँ सूखा है भैया। हाँ, अब अगर ऐसे रहा तो भैया बारिश सुखा है। और बताओ का हाल चाल है? ठीक है, हम तो काल पंचायती गए रहे भैया। हाँ, पंचायती गए ना, अब जी शायद तो सरपंच रहे, अरे बहुत लोग रहे, सरपंच रहे भैया, और का नाम है, वो डबलू रहे, बबलू रहे, और जौन है सियाराम रहे, हाँ, अरे बहुत लोग रहे भैया, कलुई रही, अनारकली रही, सदाबहार दादा रहे, हाँ, हाँ, अरे जौन बारहमासी बुआ रही, हाँ, अरे पूरा रहा, बहुत मनई रहा, मार दाह कच्चर मची रही, मार दाह कच्चर मची रही। जान परा कि सब भैया हुए पंचायती में सब लोग मरी मिटी हैं, झगड़ा कर लिया है भैया। अरे हम तो गए एकदम सन्न रह गए। हम कहा भैया का बात है, का लौट जाए का? सब लोग कहने जगधर तुम आ गए हो मिश्र, तो तुम्हारा आउब जरूरी है। हम लोग अब तुमका टेलीफोन करी। हम कहा काहे? कहे आओ बैठो देखो, जिस दुनिया में का हो रहा है, कितनी मक्कारी हो रही, कितना का हो रहा है। अब उसमें दोनों पार्टी भैया, कहाँ खिलाफा पार्टी वाले हो, भाजपा वाले, अरे दोनों लोग, अरे भैया मचा, यो का मामला है वो भैया? सुतल लोग कहत रहे कि जौन है, वे जौन रहे खिलाफ पार्टी वाले, खिलाफ पार्टी वाले मतलब कहला कि मिसिर, ये देश से लोकतंत्र जा रहा है, ये देश से लोकतंत्र जा रहा है, जौन हमार पंचन के वहाँ रहा, वहाँ सब जा रहा है, सब वैल्यूए खत्म हो जाई और को 75 न रही। सरकार जौन है कोनो स्कीम लाई है, कौन स्कीम आए हो? सब लोग हम पूछा भैया कौन स्कीम आए, कुछ लोग बताएं कि का भैया, वन नेशन और वन इलेक्शन, हाँ, यह है ना। अरे हम गंवार आदमी हैं, देहाती आदमी हैं भैया, कोनो बोले चले में गलती होए, माफ कियो भैया। हाँ, सब लोग कहत रहे कोनो नई, हाँ, वो मतलब नवा कानून आवा है। अब सारे इलेक्शन जौन है ये एमपी एमएलए वाले, ये एक साथे न होइहैं, हाँ, साथे न होइहैं। तो हम कहा भाई तो खैर एक हिसाब से ठीक है, एक हिसाब से नहीं ठीक है। बस तैसे भैया हुआँ झगड़ा शुरू हो गवा। हाँ, झगड़ा शुरू हो गवा। भाजपा वाले कहा लाग कि इतना इतना रुपया इलेक्शन में खर्चा हो जात है, बार बार कराए भैया जौन है सरकार के जौन है खजाना खाली हो जात है, जिससे कि विकास के काम रुक जात है। और इनका जौन है, ये जौन खर्चा के बचावे के लिए जौन है, अगर एक साथे करा ली जाए तो वही में सरकारो फायदे में रही, जे कोई इलेक्शन लड़ी वहो फायदे में रही। हाँ, एक के जौन है खर्चा में दू दू इलेक्शन हो जइहैं। हम कहा भैया अब हमें तो भाई समझ में नहीं आवत है, हम तो ठहरिन देहाती गंवार, हाँ, लेकिन अब मोदी जी अगर बनाइन होई यो कानून तो अपने हिसाब से अच्छे बनाइन होई। तो भाजपा वाले कहा लाग मित्रा कि मिसिर ऐसा है कि मोदी जी जौन है देश के हित चाहत हैं, ये जौन अलग अलग इलेक्शन होवत है, ऊपर सरकार के बड़ा खर्चा आवत है, बड़ी समस्या हो जात है, और जौन है उससे पूरा वहाँ। हाँ, तो हम कहा भैया यह बात तो तुम ठीक कहत हो। अरे कैसे बगल में बैठे रहे खिलाफ पार्टी वाले, हाँ, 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 और इनके अखिलेश भैया वाली पार्टी के और उनके राहुल भैया वाली पार्टी के, अरे बिल्कुल भैया चढ़ बैठ, चढ़ बैठ। ए, यू का हो भैया? सुना राहुल को मारे धमकी दीस, जान से मारे धमकी दीस का? अरे वही पंचायती में सब कांग्रेसी है, सब भाई सब भिड़े रहे भैया। अरे एक से एक बात है, कहीं जौन है राहुल गांधी का मरवावा जा रहा है और भाजपा वाले जौन है कहीं नहीं कि जौन तुम्हारे जौन है वो तुम्हारे दादी खाल भर है, बप्पा खाल भर है, वही हाल तुम्हार हम करवा देबे, का है, का है। सब लोग कहा लाग कि राहुलो भैया कहत रहे कि हमका जान से मारे धमकी दीन गवा है, हैं? अब भैया हुआ हमें तो कुछ समझे में नहीं आवा। कई दिन के बाद पंचायती में गए रहे, हम कहाँ सुने उन्हें रही नहीं। हम कहा भैया यू का है, का हो गवा? अरे कहें तुम मिसिर कहाँ रहत हो, जैसे तुम्हार नाम जगधर है वैसे तुम्हार दिमागो जगधर हो गवा है। हम कहा भैया बुढ़ापा टाइम गवा है भैया। अरे कहें राहुल जी रहे अमेरिका और हुआँ भैया जानो कुछ उल्टा सीधा बोले हैं और खास तौर से सरदारन के बारे में बोले हैं। तो एक एक ठैया सरदार कौनो आए भैया, नेता बतावत रहे सब लोग, भाजपा का है, कौनी पार्टी का है, जाना वो जौन कहिस कि ठीक ठाक रहो, और नहीं तो वह हाल तुम्हरो करवा जाब, जौन तुम्हें दादी भवा रहे, हैं? अरे भैया, हम कहा भैया होई, हम तो भैया ना देखा है, ना सुना है। अब आप लोग बतावत हो तो सही बतावत होइयो, कहे नहीं, वही उनका धमकी दीन गए है। और राहुल भैया जौन है खुदो कहिन है कि जौन है हमका जान से मारा जा सकत है, हमका हमारे मारे के लिए जौन है पूरा प्लान बन रहा है, धमकी दीन जा रही है। और भैया बड़ा मुश्किल भाई है, बड़ा मुश्किल भैया है। यो वन इलेक्शन और वन नेशन का है, तो हमें कुछ समझ में नहीं आवा भैया। अरे हुएँ सब लोग कहत रहे कि खपटहवा पावर है कि वही अखिलेश भैया महागरम रहे। हाँ, हाँ, राहुल तो थोड़ा ठीको ठाक रहत है, लेकिन अखिलेश भैया जैसे बिल्कुल गरमे गरम रहत है भैया। हाँ, हाँ, वह जौन है व्यंग्य बोलत है भैया। हम कहा भैया का बात है, कहन मिसिर ऐसा है, अखिलेश कहत रहे, हाँ, जौन कोनो हुआ कहे रहे पत्रकारन के, हुआ का हुआ तुम्हारा हो प्रेस कॉन्फ्रेंस, हाँ, प्रेस कॉन्फ्रेंस में कहिन जानो कि जौन है, यो जौन है, भाजपा जौन है, या लोकतंत्र का जौन है, हत्या के दीन चाहत है, या हर चीज जौन है, एक्के बात चाहत है। तो कहेन कि वन इलेक्शन, वो वन नेशन, और कहेन जैसे अब तक उनके स्कीम रही, वन डोनेशन। हम कहा, भैया, यू का है? अरे, कहेन, तुम भकवे हो का जगधर? हम कहा, भैया, भकवा न होइत, हमार जगधर मिश्र नामे न होते। कहेन, अरे, इके मतलब यू भवा कि जैसे मोदी जी कहत हैं, वन नेशन, एक देश, और कहेन वैसे जौन है, कहेन कि भाजपा जौन है, अब आगे जौन है स्कीम जौन आपन लागू किहे, वह बढ़ा दिए, वन डोनेशन। एक बार जौन है, कहेन डोनेशन मतलब होत है, जौन है वो चंदा होत है भैया, रुपया पैसा दिए वाला चंदा होत भैया, डोनेशन। हाँ, हाँ, हाँ। हम कहा, भैया, ये बड़ा परपंच है भैया। अखिलेश भैया बहुत गरम रहे। हाँ, अखिलेश भैया बहुत गरम रहे। लोग बतावत रहे कि महागरम रहे, कहेन सरकार जौन है या बिल्कुल वह है, और जौन है लोकतंत्र की हत्या की चाहत है, और इनके जौन है कुछ वह ही नहीं है। हाँ, हाँ, कहेन सभी उल्टे कर रहे हैं, और जौन है बतावत कि हाँ, अरे वो तुम्हारे केजरीवाल छूट गए हैं ना, सुनो ना, अरे केजरीवाल छूट गए और छूट के इस्तीफो दे दीन, और काल संझा के सुना, काल ही ना, काल सुना वो उनकी पार्टी में कोनो, हाँ, मेहरुआ है, बताओ मुख्यमंत्री भए है। काल बताओ संझा के, काल दिन मा जौन शपथ ग्रहण भवा है शाम समय। लोग बतावत रहे हुएँ पंचायतियों में भैया। हाँ, हाँ, बतावत हैं कि रहे कि जौन शपथ ग्रहण जौन होइ गवा है, और कोनो आतिशी नाम है, का नाम भैया है? आतिशी, हाँ, आतिशी बतावत रहे। अरे बतावत बड़ी तेज मेहरुआ है भैया, वाह, हाँ, बहुत तेज, हाँ, बहुत तेज है। अरे भैया केजरीवाल भैया आईएएस दिमाग है ना, आईएएस दिमाग है। वो ये समझ लियो जितने नेता हैं उनसे उनके पास एक डिग्री फाजिल है। हाँ, वो आईएएस है। हाँ, वो आपन दिमाग लगाए है भैया। बतावत कि अपना कहिस कि हम अब जौन है गली गली घूमबे, जनता का समझौबे, जनता से पूछबे कि अगर केजरीवाल जौन है दोषी हुए तो इका ना जौन है वोट दियो, और अगर ना हुए तो सब जने वोट दे के हमका जौन है फिर से मुख्यमंत्री बनाओ। जब तक जौन है जनता के हाथ कहत रहे, जब तक जनता हमसे ना कही तब तक हम मुख्यमंत्री ना बनबे। अरे भैया, राजनीति आय या दुनिया के राजनीति आय, या दुनिया के राजनीति आय, या राजनीति का करी, हमें समझे में नहीं आ रहा है। अब ऐसी जम्मू कश्मीर का इलेक्शन हो रहा है, अब हुआ राजनीति, और राजनीति ना होए तो कैसे इलेक्शन होई? इलेक्शन में तो फिर राजनीति नहीं होत भैया। इलेक्शन में लोग कहत है कि दर राजनीति होत है, दर राजनीति होत है भैया। हाँ, बता दे, शुरू हुआ इलेक्शन, ये हुआ है, वोट पड़ गए भैया, खूब वोट पड़ी, लोग बताते हैं भैया। हाँ, जम्मू कश्मीर में जो इलेक्शन भवा है पहला वाला, उमा खूब वोट पड़ी है, ऐतिहासिक रूप से भैया। अतनी वोट, अतना परसेंट वोट कब्बो नहीं पड़ी है भैया। अरे हुआँ जनता भैया, हाँ, हाँ, अब भगवाने जाने भैया कि या जौन सैगर वोटिंग भय है जम्मू कश्मीर मा, वह भाजपा जौन है वही के लिए वरदान होई कि जौन विपक्षी दल गठबंधन बना है वही के लिए वरदान होई, इका तो जाने राम, हम तुम का जनी भैया, लेकिन घमासान मचा है। हाँ, मोदी कहिन है कि अगर ये जौन है फारूक अब्दुल्ला वाली जौन है, या राहुल गांधी वाली जौन पार्टी है, हाँ, इनके उमर वाली कहिन, अगर ये इनके अगर सरकार बन जाइए, तो ये लोग जौन है, पाकिस्तान जौन है, पाकिस्तान पर हैं, कहेन कि पाकिस्तानी एजेंडा लागू करे आए। कहेन अगर ई लोग होइगे तो जौन पाकिस्तान चाहत है वह यहाँ लागू हो जाई। हाँ, अब खैर जौन है मोदी जी जैसे कहिन तैसे हुआँ से फारूक बतावत है सब लोग। हाँ, फारूक अब्दुल्ला, हाँ, नेता है भाई, नेशनल कॉन्फ्रेंस पार्टी के, हाँ, नेशनल पार्टी के नेता है, उनके बापो नेता रहे भैया। हाँ, सब लोग, अब भाई हुआँ राजनीति अपना रही। हाँ, हाँ, वो कहेन ऐसा नहीं है, इका जौन है मोदी जी झूठ कहत हैं, हम जौन है, हम पाकिस्तानी एजेंडा जौन है अपने हियाँ न लागू करवाए, और हम यू है, वो है। अब जम्मू कश्मीर आए भैया, केके एजेंडा हुआँ लागू है, लागू होए, केके न लागू होए, हमें तुम्हें तो, हाँ भाई, अब तो कहो, धारा 370 समाप्त होइ गया है, थोड़ा सा हमहू लोग समझे लागिन है कि हाँ, और नहीं तो भैया, अब उनके झंडा अलग है, उनके डंडा अलग है, उनके कानून अलग रहा, अब तक जौन हाल रहा, आतंकवादी रहे बेचारे, भले आदमी का हुआ, चाहे हिंदू हुए, चाहे मुसलमान हुए, उनका जियब हराम किए रहे सब लोग भैया। हाँ, लेकिन भैया वोट बढ़ा है, और मोदी जी से जौन ऐसा चलते ना भैया, थोड़ा लोग इनसे नाखुश हैं, हमका ना पता है। हाँ, हाँ, थोड़ा कब, लेकिन ऐसा नहीं है भैया, वोट है, वोट बहुत है। हाँ, सब लोग कहत रहे, यही खपटाहवा मावत रहा, हाँ, मोबाइलवा में यहाँ। लोग बतावत हैं, हुआँ के मुसलमान सब जौन है मोदी जी से खुश हैं। हाँ, मोदी जी से खुश हैं, कहत अमन चैन है, जब से वहाँ मोदी जी के वो भवा है, तब से बढ़िया है। सब ये लोग कहत हैं, ये मोबाइलवा पे आवत है। और ये मोबाइलवा तो भैया दोनों पार्टी जुटी हैं, हाँ? जौन वे पक्ष वाले हैं, उन्हों जुटे हैं, जौन विपक्ष वाले हैं, उन्हों जुटे हैं। जिनके बात सुने लागो, जान पत यह राजा हरिश्चंद्र के औलाद है, और जिनके न सुनो, जान पत वो बेईमान है भैया। हाँ, सब आपन आपन गाए रहा भैया। और बताओ भैया, का हाल चाल है? सब ठीक ठाक है? अब तुम्हारे घर की कहाँ है? ये है, नहीं है? हमरे हियाँ तो जौन है, वो बिरजू काका और जौन है वो छम्मन, हाँ, छम्मन और का नाम है, किशोरे, हाँ, हाँ, किशोरे हैं, बहादुर काका हैं, हाँ, बहादुर काका हैं, और वे जौन है धनगू, हाँ, धनगू हैं, और वे सियाराम कुंवरी हैं, हाँ, हाँ, प्रसाद बढ़ई हैं, हाँ। अरे, हमें यहाँ अब की बार कई लोग हुआँ गए हैं गया जी का भैया, कई लोग गया जी का गए हैं। हाँ भैया, सब लोग गए हैं। हाँ, ढपला बाद भैया, फिर पुरखा सब अच्छा सरका गवा भैया। अरे भैया, ये शायद पितर चल रहे हैं, पितरन का बहुत महत्व है। और हर आदमी के जौन है, चाही कि अपने पितरन का खुश रखे भैया। जिके पितर जौन है, खराब हो जाते हैं भैया, पितर दोष लाग जाते हैं भैया, उनके जीवन में यहाँ बड़ी समस्या हो जाती है। सुने हुए आपको, वे पितर दोष के कारण जौन है, कई समस्या पैदा हो जाते हैं। इसलिए जौन है, साल में 15 दिन जौन है, पितरन का जौन है, बनाए गए हैं कि कम से कम तुम उनकी जौन है, ड्योढ़ी पर रह रहे हो, उनके, हाँ, उनके खाए रहे हो, उनके, हाँ, सब कुछ कर रहे हो, कम से कम उनका पानी पिया दियो। हाँ, दो ठो पूरी, चार ठो पूरी जौन है, उनका श्राद्ध करवा दियो, जौन है, चाहे अच्छा मनई खवा दियो। सही नहीं भैया, हाँ, लेकिन श्राद्ध तो होइन चाहिए भैया। हाँ, पिंडा, मतलब जौन है, वह दिन जब पिंडदान होत है, सब कुछ होत है, हाँ, पिंडा परावा जात है, इमा सब कुछ होत है भैया। और जौन लोग भैया जौन है, वो हुआँ जात हैं, गया जी होए आवत हैं, उनके सब पुरखा जौन है, हियाँ से चले जात हैं, हुआँ अपन मौज करत हैं, और फिर पानी वानी दिए काम नहीं लागत भैया। हाँ, सब लोग गए हैं, कुछ लोग तो जौन है, हमारे यहाँ समय इनके संतोष भैया नहीं, सरदार ना, का ना, वो हैं। अरे, कई लोग गए हैं भैया, कई लोग गए हैं, दर्जन नहीं, सैकड़न लोग गए हैं भैया। खूब पूरी खाए के मिली, खूब दक्षिणा मिला भैया। हाँ, ये गवा ते जाए के पहले जौन है, हाँ, खवाए पियाए से दान दक्षिणा दीन भैया। हाँ, भगवान सबका यात्रा भैया सफल करे। हम तो पार्सलिया होए आइन रहे ना, हम पार्सलिया होए आइन रहे। और भगवान जौन है, जगन्नाथ स्वामी जौन है, और गयासुर बाबा जौन है, वो जौन है, सबका यात्रा सफल करें। हाँ भैया, कामतानाथ स्वामी, कामतगिरी भगवान बाबा, हाँ, ललिता माता जौन है, सबका यात्रा पूरी करें, सकुशल संपन्न करें भैया। जिके बड़ी भाग्य होत है कि अपने पुरखन का जौन है, गया करे जात है लेके, या बड़ी भाग्य के बात है। और यू हर आदमी के कर्तव्य होत है भैया कि अपने बाप के, अपने पुरखन के जौन है, ऋण का चुकता करे, यो पितृ ऋण में आवत है भैया। अरे, आप तो सब जानते हो भैया। खैर छोड़ो, अब हमका जहाँ पर सही कर न करी, हम अब जौन ही रोक देनी, अब बाढ़ जाई या, अब यह वीडियो बाहर जाई, हमार वीडियो पूरी तरह आप लोग देखो, और जौन लोग अभी सब्सक्राइब नहीं के हमें परिवार में शामिल नहीं भए हो, शामिल हो जाओ। घंटी वाला बटन दबा दियो ताकि आपका सूचना मिला करे भैया। हमार वीडियो शेयर करो, अपने नाते रिश्तेदार में हियाँ भेजो भैया। कोनो गलती हुए बोले चाले भैया, ओका माफ कियो। ये हमरी पाती में जितने नाम, गाँव, स्थान दीन जात हैं, वे सब काल्पनिक होत हैं, सच्चाई से कोई मतलब नहीं होत है। मूल जो बात होती है वो सच होती है। और भैया यही साथे हम एक बार फिर जगधर मिश्र जौन है अपने गृहस्थी के साथे आप सबसे जौन है विदा ले रही हैं। अगर फिर एक बार गलती मांगित है कि जौन लोग जौन है अगर कोई बोले चाले में गलती होई, माफ दो भैया। और यही साथे आपको हम फिर अगले इतवार को जो है, अगर भोलेनाथ ने चाहा, सही सलामत रहे, तो अगले इतवार के एपिसोड में आपसे फिर मुलाकात होगी। तब तक के लिए जय हिंद।